कहो बलराम। हाँ। कहाँ रहा यार, इतना दिन से वीडियो नहीं बनावत है, कहाँ चला गए रहा? अरे, ये समय ड्यूटी लग गया है लेह लद्दाख। अच्छा यार, तबे तो वो। अच्छा, आर्मी वाली ड्यूटी ज्वाइन करे है का? हाँ, वहीं फंस गए रहे जो ना, अबे मोर्चा पर रहे ना कुछ दिन। हम तो सुने यार, उतक भर्ती आई है अग्निवीर के। हाँ, है, लेकिन हुआँ मजा ना, 4 साल अग्निवीर कई दिन है, कौनो मजा ना रह गया है। अब हमें कुछ मिले उले ना, केवल 11 लाख लाइक फुर्सत ले ले, ना पेंशन, ना कुछ। अच्छा, तो यार, तब तो बेकार है। हम सब बढ़िया ही, पहले वाले में होइ गए रहे, आराम से पेंशन ले, मेहररुओ पेंशन ले। अच्छा। और का, डबल फायदा है। कैसे मेहररुआ ले जब तू जिंदा है तो? अरे, जब चला जाब तो आधा हका तो नहीं रहे ना। तो मतलब जाए वाली तैयारी कइ ले, हाँ? अरे यार, नहीं तो कल जाबे करा, को नंबर के चाउर हम चबा नहीं। जाए के तो सभे कहा हियाँ के अमर होई के आया है, जानते हैं। हाँ। सुनत है बालोजू के यार, असम पीटे वाला हाँ। और का, यहीं जो ना आपकी लग जाए, इनका यहीं एक घंटा घर घुमाए, पूरा राउंड लाइक बेगम वार्ड से सीधा पहुँचा दे हैं बेल्हा देवी चरण स्पर्श धाम में। हाँ। हाँ, दो फूल माला वहीं लेइहैं जो ना फल मंडी के बगल से। हाँ। तुरंते जो ना चढ़वाई के तुरंते वहीं मांग सिंदूर दान होई फुर्सत की। अच्छा। और का, नहु आप जो ना लाई लें। घाघरा चोलिया। और का, सब सेटिंग है कि सब सिस्टम है, उनके होइ गया है काम कि खुश हो वहाँ बेचारू। हाँ, तो पहले वीडियो में कहे रहा कि जो ना अगर इनके बियाह होइ जाए तो जान ला गंगा स्नान अब तोका करऊ पड़े। अरे तो हमका जाए के पड़े, जो ना रात में निकले के पड़े अब। हाँ। हाँ, सीधा यमुना, गंगा, सरस्वती तीनों नहा खड़े हनुमानो वहाँ हुआ ना। और तक जाए के पड़े। बालोजी बियाह सत्य हो, ये होई नहीं है, जान ला, अगर तू वीडियो न बना के डाल ले होता शायद। अरे तो वीडियो जान ला, जब उहे पाथर पानी धइ के रेले रहन भगवान, सबके गेहुआ ओलर पड़ गए रहा, लेकिन इनके सब खड़े रहिए। हाँ, तो अब तो अब जान ला, पतोह वाली है, जो न है, इसमें मियाइनो जो न है। अरे तो बड़ा पीस है, सबके मुँह के साइजो के बनता है ना। हाँ, बड़ा पीसो है। स्वामीनाथ जगत नंदन वहाँ से खाना बनवे। अच्छा। और का, पूरा टीम है कि वगैरह है शायद सुने। चूल्हिया निवार है पूरा गाँव। हाँ। और का? तब तो यार भजना बाजे ही, भजनवा बाजे। हाँ, नहीं रही है जो ना पूरे इस भैया वाले। नहीं सब रहे, वो है आप ढोल बजीरा सब। ढमढमा दिए। एकदम फुल मौसम के समय धानो कटनी पाई गया है, सबको देखा था। तो बरतिया चलबे? बराती चला जाए अपने पर्सनल गाड़ी से की। हाँ। और का, वह निकाला रे राजदूत या मास्टर। ई राजदूत कौन मॉडल गाड़ी है? अरे डबल साइलेंसर है, स्टार्ट कर देबे धुएं न बंद होए। वहीं से चलाइन का है लाइक। तू यार जो जो बता देते, हम सुने, पहली बार सुने यार। और का, डबल पंपोस साइलेंसर। पंपोसो एक समय जानता पगलाई गया, कहा थे माँ बियाह कराई दे। अब वो भैया ऐसा है, पैसवा ज्यादा आ गया है। हाँ। और नशो ज्यादा ले लागा है, तो उनका एक चीज नजर आवत ही है अब। हाँ। बस बियाह, बियाह। पब्लिक से कुछ अपील करा चाहत है? पब्लिक से अपील यह कहब कि भैया जितनी हमारे कार्यकर्ता हैं और पब्लिक यह करे कि हमारे चैनल जौन बल्लम चौकी कॉमेडी है, एका जितना से जितना हो सके सब्सक्राइब, कमेंट, लाइक करें न भूलें। शेयर। शेयर करें भैया लोग। और थोड़ा सा इसे हमका सबको ध्यान दें, हमहू सब आगे निकली, फिर हम सब सबको ध्यान दीन जाए। हाँ। हाँ, ये और सब है। अपने कलाकारों को बता देना, जौन कलाकार तोहरे इस समय छुट्टी पा, उनका सबको बता दे कि तो हमारे कलाकार जितने यहाँ भैया रे, ये सब जो ना अब दीपावली में बहुत बिजी रहेन, खूब पड़ाका दगाएन, मोमबत्ती दिया बहुत जलाए लेहन। अब जो ना आई जाए जो ना चैनल पे ध्यान दें, काम करा जाए मिलके। हाँ। और काम करे के बाद आगे बढ़ा जाए सबको भैया। बढ़िया। मचके शुभम। हाँ, ए भैया। कुल्लू पांडे। विजय तिवारी। कुल्लू कैदा गाड़ी चलाओ, छोड़ के चलाओ। कुलदीप पांडे हमारे जो हैं, जहाँ भी हो। जहाँ भी हो, हमारी आवाज़ के माध्यम से उनके तक वीडियो ये जाएगा। और शुभम हमारे जो सबसे मेन कलाकार हैं, ये शुरू से हमारे साथ जुड़े हैं, लेकिन अभी थोड़ा क्या है कि दीपावली में दीपक जला रहे हैं और मोमबत्ती पड़ाका बहुत फूट चुका है। अब जो है मिल के काम होगा। हाँ। और सब लोग आएंगे और वीडियो बनेगा अब। मित्रों आइ गया है, दिल्ली से वापस आइ गए। और दिल्ली से जो है देहरादून होते हुए एल के यादव भी यहाँ पर इसीपुर जगतनाथ नरिया में आ चुके हैं।